न पावत हिउ, स्टीली के लोटा में लइके आए है पानी। मटकौ नाही काए, पानी लइके आए है। पूछत है कौने लोटा में लाए है, त कहती स्टीली लोटा में लाए है। अरे हम इतना नाही जानी था मटकौ कि हम स्टीली लोटा में पानी पियत है कि प्लास्टिक का, हैं? जुठिया बर्तन में लाए के हमें पानी पियावत बाटी, शर्म नाही आवत है? अरे अम्मा, लोटवा हम माज के लइके आवत है, ऐसे कैसे कहत बाटी जूठ लाग बाटे? जूठ ऊठ नाही लाग बा, हम पहिने माजन है। आन्हर नाही है हम, बिलगात है हमरे। देखा ना वही कोरिया पे जुठवा लाग बाटे, आ कहत बाटू माज के लइके आए है, कौन मेर माजी है? टूटी गा बाटे हथवा तहार, नाही सफात है। अरे अम्मा, हम अच्छे से माजन है, जूठ ऊठ नाही लाग रहा। हमार कुल कमवा तुहे बेकार लागत है, का हम ऐसन करी? का करबू तू नीक? खाली बस तोहरे खाए आवत है और मोटाए आवत है, कौनो करम के लायक तो है नहीं। आ तू हमरे बहिन का पतुआ बाटी, कुल चीज में आगे बाटी, आ इतना सुंदर, इतना सुंदर कि का बताई, लंबी चौड़ी गोरहर के, बार बार खुल लंबा लंबा, एकदम दिल खुश होइ जात है वक्का दिया का। ए ठू ये देख लो ढोल ऐसा है। जा चली जा, चली जा हमरे आँखी के सामने से। पानी सुद्धे हमें यहाँ घर में नाहीं मिलत बा पिए का। चाहे जौन हम करी, बूढ़ा हमेशा लेकिन निकारत ही। कब्बो जो कहि दिए कि हाँ ते ठीक करत है, पतोहिया बहुत नीकी है। हम तो तरस ही गएन कि बूढ़ा हमार बड़ाई करे। कब्बो नाहीं, झूठो नाहीं। सबके सास के देखित है, लड़त ही तो मुहावो करत ही। आ हमरे एक जनी है, बस खाली बस लड़ही जानत ही, पावे तो कच्चे चबाई लिए। माई। का हुआ माई, माई किहे हो? कैसन 12 बजा बा माई तोरे चेहरवा पे? 12 बजी नाहीं, तोहरे जौन मेहरारू है मटकाऊ, वनके नाते वनके। वो लाख मना करत रहे कि बेटवा रहे दो, ना करो, वसे बियाह ना करो, लेकिन तुम्हें मोटकिए पसंद रही, मोटकिए, कथू करम के लायक नाहीं बाय। अब है, काव कीस है? खाना नाहीं दी सबिन बनाई के? आय माई? एक लोटा पानी सुद्धे मिलता नाहीं बाटे, खाना का खियाई उ मोटकी? लोटा पानी मांगे तो जुठिए लइके लोटवा पानी हमें पकड़ावत बाटी। जानत ही हमरे छाली छाला निकल जात है, तौने पे माज धोए नाहीं देत पानी वानी हमें। मटको का इतना मजाल कि हमरे माई के जुठिए लोटा में पानी दियत ही, चली था उन्हें बताई था हम। उनका हिम्मत कैसे भा हमरे माई का जुठिए लोटा में पानी दियवे का? आज उन्हें हम कचर दी था अच्छे से। भल आज कचरी जाए मोटकाऊ, वही लायक है ही। मोटकी! आई गयो, रुका, आई था पानी ले आई, तोहरे खरती जुड़ाई जाए, इतना गर्मी होत बा। जुड़वाए बाद में, पहले हरियन आओ। का बे, बोलो? मोटकी, ते सुधरबे कि नाहीं सुधरबे? एक लोटा पानी ते हमरे माई के नाहीं दे पावत है, तो कल के बीमार होइ जाई, खटिया पकड़ ली, तो ओकर सेवा पानी ते कैसे करबे, हैं? कह दी माई तहार शिकायत तू से, कह दी। अरे हम लोटा माज के लेके गएन है, पानी दिहन है, लेकिन बहाए के लोटा फेंक दी है पानी, कहीं कि जुठिया बाटे, जुठिया उठिया नाहीं रहता। अरे माई के खाली बस रेघा चाही हमसे लड़े और बाजे के। अरे माई के बहुत छछन्ना बाटे, इतना करी था तब्बो उनका मुंह हरदम गुब्बारा के जैसे फूला रहत है। ज्यादा हमें परेशान करी है ना तो फोड़ देब उनका गुब्बारवा हम। का हम कुछ जनते नाई, हमार माई हो माई, चार बात बोली तो तुहें बर्दाश्त कई के रहे का बाटे। जाई के तार गलती हो चाहे ना हो, जाई के हमरे माई से माफी मांगो और ओकरे मन का खाना बनाई के ओका मनाओ। ठीक है, जैसे कहबो वैसे करबे। माफी मांग ली थे, जाई थे, हमार गलती नाई बा, फिर भी तोहरे नाते हम जाई थे, माफी मांग ली थे। जाओ मोटका जाओ, माफी मांग लियो और पूछ लियो कि माई काव खाबू और बनाई दो ओकरे मन का खाना खूब रचि के। ठीक है। का करी भैया बाबू लोग, मेहररुआ का तो डांट बोल देब, चिल्लाई देब, माई का नाई डांट बोल सकते ना, ना चिल्लाए सकते। भले हमार माई काहे ना गलत हुए, मेहररुआ के डांट देब चली, माई के हम अपने नाई डांट सकते। ई सास पतोह के झगड़ा में ना हम पिसाई था, हम सही क्यों कहे बाटे, गोहुआ के साथ है घुना पिसात है, तो वैसे हमहू पिसाई था, हमहू। अम्मा, आई गई अम्मा के नानी काजनी का मोहान ही। हे अम्मा, हमें माफ कइ दिया, हम नाई ध्यान दिए हुआ अब लोटवा साफ बा कि नाई साफ बा, लेकिन हम माज के लाए रहन अम्मा, हमें माफ कइ दिया, हमसे गलती होई गए। कला देखावत बाटू मटकाऊ, शूटिंग चलत बाटे का, एक्टिंग करत बाटू? यहाँ एक्टिंग वेक्टिंग ना कराओ, चलो यहाँ से जाओ, भागो। नाई अम्मा, हम एक्टिंग वेक्टिंग नाई करत हई, सही कहत हई कि हमें माफ कइ दियो। ए अम्मा, बताओ ना, तू का खाबू? आज तोहरे मन के हम खाना बनाई थे और खाई लियो अम्मा, हमें माफ कइ दियो, मना कइ दियो अम्मा। अच्छा, छोड़ा, छोड़ा मटका, छोड़ा, जा बना डारो कढ़ी भात, रोटी वोटी, जा बना डारो, जा। ठीक है सासू अम्मा, जाई थे हम कढ़ी भात बनाइब, खूब रच के बनाइब, इतना टेस्टी बनाइब ना कि खात खात अंगुरी चाट लेबू अंगुरी। जा मटका, देखी था अंगुरी चटाई कि का होई, जा। बहुत बढ़िया खुशबू आवत है नहीं माई? खुशबू तो आवते बाटे, लेकिन खाए में बढ़िया रहे तब जाना। ए, बढ़िया रही माई, बढ़िया खूब रच के बनाए बाटी दुल्हनिया हमार। खा माई खा, बता कैसन बना बाय। हाँ अम्मा, खाओ, खाओ, जल्दी खाओ। अब खाबू एक कवर तैसे हमार तारीफ का पुल बांध देबू, इतना टेटी बनाए हई। का बा माई, काहे थूक दी है? इतना नमक झोंक दी है बाटी कि खवात देखी त केतना तेज बा। ए माई, ठीक त बाटे, नमक उमक तेज नाई लागत बा माई। तुहे कहाँ से तेज लागी? तुहे मोटकी जहरवा दी त तुहे अमृत लागी। मेहरी नाई हुआ तहार, जोरू का गुलाम नाई होई गए हो, दहिजरू पुताऊ नहीं का। ले, ले जाओ मटका, खाओ, तू ही खा पाइबो ई खाना। अम्मा, हम तोहरे खातिर कुछ और दूसर बनाए दीत है। नाहीं, हमें नाहीं खाए बाटे तोरे हाथ के खाना। अब फिर रच के धई देबू। कौनो चीज का सहूर नाहीं बाटे बनावे खियावे का। तू हमरे बहिन का पतुआ बाटी, कबो शिकायत का मौका नाहीं देत हमरे बहिन का। इतने अच्छे से, इतने बढ़िया से रहत ही, इतना बढ़िया खाना पानी बनावत ही। अम्मा, हम हमेशा कोशिश करीला तुहे खुश करे के, लेकिन तू है कि खुश कबो होबे नाहीं करती। हम का ऐसन करी जैसे हमसे खुश होइ जाओ अम्मा? ऐसे करा कि हम खुश होइ जाई। का करत बाटू जैसे हम खुश होइ जाई? खाना बनाए हैं, नमक झोंक दी, खाना नाहीं खवात बा। पानी मांगेन त लोटा चुटिया पानी दे दी, कपड़ा धोए कहो त कपड़ा ऐसे खंगार के धई देती। का ते करत है हमरे मन के जौन हम खुश होइ जाई रे मोटकी तोसे? इतना मेहनत से बनाएन कि अम्मा खइया खुश होइ जाइए। पता नहीं कैसे उन्हें आज नमक तेज लागत है, जबकि हम तीनी बार डाले हैं। खाई लो हे नदिगाड़ू, यो खाई लो। मेहरी के हाथ का खाना तुम्हें बड़ा नीक लागत है ना, चाहे जैसन बनाई दे, तुम्हें बड़ा स्वादिष्ट लागत है। तो यो हुर लियो, हम जाइत है। हे हो, सुनत हो? का मलकिन, का सुनावे चाहत हू, सुनाओ। हम का कहत है ना कि याद बा कि नाई कुछ तुहे? नाई मलकिनिया, हमें नाई कुछ याद बा। का हुआ, बोल। हम जानत रहन तुहे ना याद रही। अरे फोनवा आए ना रहा 2 दिन पहिले हमरे भैया के कि हमरे भैया के बेटउआ के मूड़न बाटे, भैया हमार बोलाए बा कि दीदी चली आए, तो का कहत है, लइके चलबो? अरे हाँ रे मलकिनिया, हम तो भुलाइ गए रहन। त का कहत है, आज चलबे कि बिहान लइके चली? नाही हो, तनी एक दिन पहिले लइके चलते तो अच्छा रहत, सबसे मिलू उलू लेतन, और ओकरे बाद में फिर घूम टहर के बिहान नहीं परसों चला आवा जा 2 दिन रुक के। ठीक बाटे मलकिनिया, जा तब तैयार होइ जा। वैसे भी बहुत दिन होइ गए नैहरे रह गए, चल तोका घुमा लाई, घूम टहर लेबे, तोरो भी जीव आन होइ जाई। ठीक है, हम तैयार होइ के आवत हई। चलो सैया, तैयार होइ के हम आइ गएन। अरे वाह रे मलकिनिया, कितनी सुंदर लागत है मरून कलर साड़ी में, गजब ढावत है गजब। सही में स्वामी, सुंदर लागित है ना? जन मारे जान हो मरून कलर सड़िया। चलो, बहुत होइ गए, अब चलो, नहीं तो बस चला जाई, छूट जाई। लाओ दियो मलकिन, बेगवा हम पकड़ ली, लेके चलीत है। चल मलकिनिया, तुअर हाथ पकड़ के हम लेके चलीत है। अरे, अरे, तोहरे लोग कहाँ चले हो? कहाँ चला तोहरे लोग का सवारी? अम्मा, जाइत है नैहरे। नैहरे? नैहरे जात बाटी मोटका? नैहरे का जा चूल्हा नवा लिया बे? अरे माई, एकरे भतीजा का मूड़न बाटे, तनका भैया बुलाए हिन फोन कई का। अच्छा, अपने भतीजा के मूड़न में जात हइये? मोटका लइका जात ही बैग भर के नेग चार दिया बाय। अरे नाई, नाई अम्मा, नेग चार हम्मे मिली, हम्मे, हमरे भतीजा के मूड़न बाटे, हम थोड़ी ना कुछ ले जाइत है। जानी था हम मोटका, बटुआ के पूरा लइका जात बाटू नैहरे में दियावे, और कहत बाटू हम कुछ नहीं लइके जाइत है। सीध कायदे से जाए के घर में बैठो, कहूँ जाए जरूरत नहीं बाय। अरे अम्मा, जाए देना, बड़े प्यार से बोलाइन। अब बहुत दिन होइ गए मलकिनिया गइलो नाई बाटी, तो घूम टहल लियाई। नदिगाड़ू, तू ही अपने मेहरी का सिर पे चढ़ाई के बैठा बाटे, नहीं तो इनके इतना पर नाई लाग जात, जब तैयार होई के जात बाटी नैहरे अपने भतीजा के मूड़न में जात बाटी, कुल बटुअर के नेग चार दिया बाय। ये अम्मा हरदम का हमें बोले ले, हम काव कह दिहन? अब ओकरे नैहरे होका हम नाई ले जाब तो के ले जाई? जब हम कहत हई नाई जाए का बाटे, तब काहे कहत बाटे कि जाए दे, जाए दे? तुहे नाई अक्कल बाटे? हाँ, जात बाटे मूड़न में, इतना खर्चा बर्चा कई के, आ का पाई जाबो? 50 रुपया नाई पाइबो बिदाई में, 10 रुपया तोहार बूढ़ा हाथे धई देथिन या बाबू। पाथिन 10 रुपया बिदाई आने, नदिगाड़ू दहिजरू पुतऊ घर फुकनऊ। ई तो बतिया सही कहत है माई, बिदाई में हमार बुढ़िया हमें 10 रुपया दिया थी, 10 रुपया बजाय 15 रुपया कब्बो न दिहे बाय। सही कहत है माई, रहे दे, नाई जाबे, इतना खर्चा बर्चा कई के जाओ और 10 ठो रुपया मिलत है, कौन फायदा? आई गए अक्कल ठिकाने पे, आई गए। उहे तो हमहू कहत हई, आमदनी अठन्नी बा तो खर्चा तोहरे लोग के रुपया बा रुपया, घर फूकन किए बाटे तोहरे सब है। रखो बैग अंदर जाए के और मटको कह दे जाए के अपन काम करे, कहूँ जाए के नाई बाय। जा मलकिनी अंदर जा, मूड़न बाटे, केहू के शादी बियाह थोड़ी ना बाटे कि शादी बियाह जरूरी बाटे जाए के, जा अंदर जा। हमार तो सुख बुढ़िया के देख नाई जात कि कैसे हमार पतोहिया खुश बाटी। जैसे तिनी भर खुश होई था तैसे बुढ़िया आई के नजर टोना मार देती। का करी हम? माई के कहे में आई के एनहु हमें चार बात सुनाई के चल दीन। हमार माई 10 रुपया बिदाई दिया थी, तो ये कौन कही एक ठो बतासा लेके चला जालिन कि हेलो आए है हम ससुरारी में, ऐसा हाथ झुलावत चला जाथिन। जाए दे, इतना करकच होत बाटे तो नाई जाबे। अब जबरदस्ती जाए कुछ हुए जाए तो उहो बाद में होई कि करकच तो किए रहू, करकच तो किए रहू। ऐसे अच्छा रहे दे, जाबे नहीं करब। 2 दिन बाद। दाल भात चढ़ाई दिहन, पाकत बाटे, का बनाई साग सब्जी? कुछ समझी में नाई आवत है, का बनाई, का बनाई? क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना। गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोल गोल आलू मेरे ससुरा लगे हैं, गोभी लगी है ससुरानी, बताते जाना, क्या क्या बनाऊं साग सब्जी, बताते जाना। केकर फोन आई गए? अरे, ई तो हमार भैयवा हुए। हेलो। हाँ दीदी, रिश्ता उश्ता नाहीं रखे के बाटे का हमसे? रिश्ता खतम कइ दी? अरे भैया, ऐसे काहे बोलत हयो? ऐसे ना बोली दीदी तो कैसे बोली? मने एक्के हमार बहिन हयू और हमरे बेटवा के मूड़न रहा, आयु नाई, जनबे करत हू, पथरे पे दूब जाम बाटे, हमरे एक ठो बेटवा भा है, इतने धूमधाम से ओकर मूड़न कियन है, अपना नाई रहू, गाँव गढ़ी के लोग सब पूछत रहा, हम खिसियाई गएन। 4 दिन पहिले ही नाते हम फोन लगाई के बोल दिए रहन कि दीदी हो, जीजा हो, चला आयो बेटवा मूड़नवा में। हाँ भैया, हम जानित है, लेकिन का करी ना, हमरे बूढ़ा का बहुत ज्यादा तबीयत खराब होई गा रहा। हाँ, बुखार होई गा रहा, 101 डिग्री का बुखार होई गा रहा, पूरा देहिया यहाँ कांपत रहा। यही नाते हम ना आ पाए ना भैया, नहीं तो एकदम तैयारी बनाए रहन आवे के, रिसियाव ना। चलो ठीक बा दीदी, कुल जानी गएन अब। हाँ, जानी गएन काहे नाई आयु है। भैया गुस्साव ना भैया, यही नाते हम नाई आ पाए ना भैया, गुस्साव ना। आइब दूसरे दिन, घूम टहल जाबे भैया। का करबू अब दूसरे दिन आई के? जौने दिन काम रहा वह दिन अइबे नहीं किहू, तो अब दूसरे दिन का करबू आई के दीदी? तोहे लोग ना खाली बस एक एक बहाना हेरे रहो, जब बोलाई था तब नाई अउतू, जब बोलाई था तब नाई अउतू, एकरे मतलब रिश्ता नाई रखे चाहती हूँ। नाई भैया, ऐसन कौनो बात नाई बाटे, तुसे बतावत है ना कि हमरे बूढ़ा के तबीयत खराब होई गा रहा भैया, यही नाते नाई आ पाए रहन, गुस्साव ना भैया। अरे दीदी, तब फोन कइके तो कम से कम बतावे के चाही कि ऐसे ऐसे बात अब है। ये भैया, फोनवा हमार चार्ज नाई रहा, जनबे करत बाटे कि केतना भीषण गर्मी पड़त बाटे, यही नाते लाइट वाइट नाई आवत बाटे, आग बुइग लाग जात बाटे, तो मोबाइलिया नाई चार्ज रहा भैया, यही नाते फोनवा नाई कइ पायन। जीजा क तो चार्ज रहा रे दीदी, कि उन्हों नाई चार्ज रहा? नाई केहू के चार्ज रहा, जीजा कहाँ से चार्जिंग लगाई लीहैं, जब कहूँ लाइटिया नाई आवत बाटे तब उन्हों नाई चार्ज रहा भैया। आज राती की है, 4 दिन के बाद लाइट आ है, तब सबके मोबाइल चार्ज भा है। अच्छा ठीक बा दीदी। भैया गुस्साए ना भैया। नाई नाई दीदी, नाई गुस्सात है। ठीक बा दीदी, ना रखित है। ठीक है भैया। अच्छा मटका, तो ये फोन कइके अपने भैया से शिकायत करत ही? काय भाई अपने भैया से शिकायत, हमार बुराई बतुआए भाई मटकाओ? नाही नाही अम्मा, तार बुराई शिकायत हम नाई करन है, हम नाई करत रहन, उ तो भैया हमार हाल चाल लेत रही, तो उहे हाल चाल उन्हें बतावत रहन। कुल सुने ना मटका, कुल सुने ना, ज्यादा सफाई ना दियाओ। तबे कही कि खाना काहे नहीं नीक बनत है। जब मन से दिल से बनैबू तब ना नीक बनी। हरदम हरदम 24 घंटा का जनी के से खुसर पुसुर नैहरे से लाग रहा थी, हरदम बतुआत रहा थी। ऐसन कौनो बात नाई बाटे अम्मा, हम फोन से नाई ज्यादा केहू से बतुआतन उतुआतन, हमरे पास कहाँ टाइम है। आज जब तो खाना ना नीक बना तो उठाई मुँह थरिया तोहरे मारब मटकाओ। हरदम फोन बिजी रहती, कहती कि फोन नहीं, हमारी बुराई बतुआती बुराई। आओ तुहाँ आज हम बनवारी से कह के कुचाई था। के बुराइयो नाई कियन, तब हमें झूठ झूठ बोलत बाटी। अच्छा बा कि फोनवा कटी गया रहा, नहीं तो हमार भाईवा का सोचत कि हमार बहिनिया कितने तकलीफ में बाटी। हम नाई चाहते कि हम अपने भाई महतारी के टेंशन दियाई। बनवारी, या मटकी। ई का माई, कहूँ जात है का? हाँ बनवारी बेटवा, जाइत हम अपने बहिन की यहाँ। जाई अपने बहिनिया से मिल ली, बहुत दिन होई गए मिली नाई है, और थोड़ा जीव बियान होई गए, कचाई गए बाटे जीव हमार। अच्छा माँ, उनके की यहाँ जात ही, जेकर पतोहिया का हमेशा तू बड़ाई करत रहत हियो? हाँ हाँ, वही बहिनिया के यहाँ जात है। अरे ओकर पतोहिया तो बतिये ना पूछो, इतनी सुंदर बा, इतनी गुणकारी बा, इतनी काम काजू बा ना कि पूछो ना, चिड़िया उड़त है चिड़िया। इतना नीक बाटे हमरे बहिनिया बेटवा कि का बताई, बहुत आज्ञाकारी बा। हे अम्मा, एक काम करना, हमनहुन दोनों मिलन के लियाई चल, चल देखी हमनहुन कैसे उनके सभे रहत हिन, उनका रहन सहन, मौसी बेटउआ कैसे बाय, का बाय, और मौसी पतोहिया कैसे रहत ही, कैसे सेवा पानी करत ही, कैसे खा पानी बनावत ही, मलकिनिया देख के सीख जाई, और मौसी बेटउआ का हम देख के सीख जाब, फिर हमनहुन वैसे रहबे जैसे उन्ने रहत हिन, तो तहूँ खुश रहबे रे माई। हाँ, भल कहत बाटे, आओ चलो, चलो तोहरो दुनो जनी चलो, देखाई दी हम कैसे ओन्ने रहत हिन, वैसे तोहरो लोग रहो। हाँ, हम दुनो परानी इनका सहूर सीख लिहो, तोहरो लोग तब रहो वैसे। चलो देखाई तोहरो लोग का, चलो। हाँ, हाँ, अम्मा चलो, चलो दादा चलो, हमहू देखी आज मौसी के पतुआ कैसन बाटी, जौन तहार मुँह नाई थकत है उनके सबके बड़ाई करत करत। चलो हमहू उनके ढंग सहूर सीखब उनके पतोहे का, मौसी के। चली देखी कैसे रहथिन। हाँ चला मटका, चला चला देखाई कैसे रहथिन ओन्ने। ठीक है बा अम्मा, रुका हम तैयार होइ जाई। नहीं तैयार यार होए के बाटे, ऐसे चला, वैसे चला, उन्हन के देखा कैसे रहथिन, तब वैसे रहियो। ठीक है अम्मा, चला। ए मलकिनिया, मौसी के लड़कवा के देख के सहूर हम पूरा सीख लियब। ते मौसी पतोहिया के पूरा सहूर सीख लिहे। हाँ, हाँ, हम सीख लियब सहूर। ऊपरा से लइके निचवा तक काव पहिनत ही, काव ओढ़त ही, कैसे बोलत ही, काव करत ही, पूरा सहूर हम सीखब। दिन रात अम्मा बस वनही बखान करत रहत ही, अब वनही पूरा सहूर सीख लियब, फिर अम्मो हमार बखान करिहें। अरे मटकावा करे खान हुआ बू, उड़त पंछी उ पकड़त ही, उड़त पंछी। अम्मा हमहू उड़त पंछी पकड़ब। हाँ, जैसे उनका पहिनावा ओढ़ावा बा, कुल हम देख के सीखब। कैसे पहिनब वैसे हमहू सुंदर बन के रहब। ओकरे खाना बन पइहे मटकाव। चला चला, वही नाते तो लइका चलत है कि हमरे बहिन के लड़का के सहूर तो लोग सीख लिया। हाँ। हाँ माई, मौसी के लड़का के सहूर पूरा हम सीख लियब। मौसी के पतोह के हम सीख लियब पूरा सहूर। चला चला, देखा कैसे उन्हन का रहन सहन बा, वैसे सीखो, चला। आओ आओ, पहुँची गवा गा अपने लोग, आओ। हे बुड्ढी, ताकत नहीं है क्या तेरे शरीर में? थोड़ा जोर से दबा, दबा, पता ही नहीं चल रहा कि पैर दबा रही है। अरे बाप रे बाप, ई का नजारा हम देखत हई दादा? बहिनिया हमार पतोहिया गोड़ दबावत बाटी, आ ई बहिनिया बेटउआ हमार झाड़ू लगावत बा। ई कुल का कुल करत बाटी? अरे मोरे माई। अम्मा, ए अम्मा, ये हुआ का बहिनिया घरा तोहरे? हाँ, ई बहिनिया पतोहिया हो का, जौन खटिया बैठी बाटी जींस या टी शर्ट पहिने अम्मा? अरे दादा रे दादा, अब का जवाब दियाई कि हाँ, ये हुआ सहूर सीखे आए बाटी, हमहू सहूर सिखावे लेके आही अपने बेटवा पतोह के। अरे दादा रे दादा, कहूँ ये सहूर सीख के हमार बेटवा पतोहुआ ना करे लागे। जोर जोर से दबा बुड्ढी, जोर जोर से दबा। इतना थाली भर भर के खाती है, कहाँ जाता है तेरा सब? हाँ, हजम कर लेती है सब, हजम ये बुड्ढी, ताकत तो लग ही नहीं रहा इसको। हो हे, हउवे जौन खटिया बैठी बाटी जींसवा टी शर्टवा पहिने, अरे उ मौसी पतोहिया हुए, देखो जींस टी शर्ट पहिनत ही। हाँ मलकिनिया, ध्यान से दिए, ध्यान से काव पहिनत ही, काव बोलत ही, ऐसे तहूँ पहिने, ऐसे तहूँ बोले। अरे अपने लोग के अवधी भाषा नाई बोलत बाटी, विदेशी भाषा बोलत बाटी, तेरे को मेरे को, ऐसे तहूँ बोले मोटकी। हाँ, हाँ, जरूर, काहे नहीं? मने वही नाते तो आए ही सहूर सीखे, तो जरूर सहूर सीख के जाबे हम। जानो, हमार बूढ़ा हमसे भी खुश रहे, जैसे मौसी पतोहिया से खुश रहा थी। अरे दुलहिन, अब उमर समय होइगा बाटे, जांगर थोड़ी ना बाटे। दुलहिन, अब जतना जांगर आबा, उतना दबाई थे। खाने के टाइम पे तो नहीं सोचती कि उमर समय हो गया है, थोड़ा खाऊं, तब तो भर भर थाली खाती है, हैं? और काम करने में जीव लुकवाती है। पैर दबा अच्छे से। बहुत बड़ा गलती होइगा हमसे, जौन अपने बेटवा पतोह के हम लिया लाइन। कहूँ ऐसा ना हुए हमार बेटवा पतोहिया ये कुल देख के सहुरवा सीखे, और हमार पतोहिया ऐसे करे लागे, खटिया चढ़ के बैठे और हमसे कहे गोड़ दबाओ। अरे दादा रे दादा, ऐसे लागू ना तो हमारी मोटकी पतोहिया नीक बाय। अरे ओ कामचोर कहीं के निकम्मे, तुम कब से झाड़ू लगा रहे हो? हाँ, झाड़ू ही लगाते रहोगे कि कुछ दोगे खाने पीने को? भूख लगा है, जल्दी से जाके मेरे लिए खाना पका के लेके आओ। हाँ सेनोरिटा, मालूम बा तोहार खाना का टाइम होइगा बाय। वैसे का खाबू, का बनाई आज? ज्यादा कुछ नहीं बनाना, बस खाली मैगी बना दो मेरे लिए, और जो तुम लोग को खाना है वो बना के खा लेना। ठीक है सेनोरिटा। तुम्हारे आगे वो कौन खड़े हैं भिखारी तीन तीन? हाँ, उन लोग को भगाओ 1-2 रुपया देके। के खड़ा बा हमरे अगवा? अरे मौसी, बनवारी भैया, भौजी। मौसी, हमार बहिनी आए बा का? अरे दीदी, कब आए दीदी? हम जानी नाहीं पाए हमार दीदी कब आए के खड़ी होई गए। दीदी? हाँ, हाँ, हाँ बहिनी, हाँ, तार दीदी। कौन है ये भिखारी लोग? हाँ, किसको दीदी दीदी बोल रही है बुड्ढी? अरे दुलहिन, भिखारी खारी ना बोला, ई तार मौसी सासू हैं हमार दीदी, दीदी। आ देखा उनके बेटवा पतोह आए हैं, नमस्ते पैलगी कइ लिया। तुमको करना है करो बुड्ढी, मुझे नहीं करना है किसी से नमस्ते पैलगी। नमस्ते पैलगी से करूँ, मेरे लेवल का है क्या उनसे नमस्ते पैलगी करूँ? ए हो, हमरे घरे केउ आवत है तो हम तो लोटा पानी, रसगुल्ला, छियाना जौन रहत है लइके खड़ी होई जाइत है। अब हमहू ऐसा करबै ना हो, पहचानबे नहीं करब केहू के, जानो आपन रसगुल्ला एक लोटा पानी बचाए। हे मलकिनिया हे, मौसी पतोहिया के देख का पहिने बाटी, वैसे तहूँ का हम दिलाइब। और बरवा अरवा देख कैसे झीन झीन कटाए बा, स्ट्रेट स्ट्रेट करवाए बाटी, तोरो हम बरवा कटाई देबै, स्ट्रेट कराई देब, और जींस पहिने और टी शर्ट पहिने, ते खाली बस सहूर सीख ले। हाँ, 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 उहे तो हम कब से देखत हई, सुनत हई, सहूरवे सीखत हई, सीखत हई। दुई एक दिन रहब ना तो एकदम सहूर सीख जाब। अरे मोरे मैया हो मैया, हम अपने गोड़वा खुदे कुल्हाड़ी मारत हई। हम अपने बेटवा पतोहे के लइके आई के बहुत बड़ा गलती कइ दिहन। इतना नीक सौ सोना हमार बेटवा पतोह हइन, इतना संस्कारी, इतना लायकदार, यहाँ ले आइन कुल सहूर सीखत बाटिन उल्टा सीधा। जब तो दुई दिन रह जाब ना तो हमार कतल कइ दिहे, कतल होइ जाई हमार दादा। ना, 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 हम ना रहबे, ई सहूर हमार बेटा पतोह नाहीं सीख सकती। दीदी, ये दीदी, आ, आ बैठ दीदी, हे दीदी। का बहिनी, तुहे नाहीं पहचानी था, तुहे नाहीं पहचानी था, हम गलत घरे आई गए। अरे दीदी, का कहत बाटे? तू हम छोटकी बहिनिया, दीदी नाहीं पहचानत है? दीदी, हम होई हम। चल बनवारी दुल्हनिया, चल, चल घरे चल, चल। अरे माई, का कहत बाटे? यह तो हुआ उ सुखवा जौन मौसी के बेटउआ बाटे। ते कैसन कहत है, नाहीं पहचानत है, गलत घरे आई गए। रुक अम्मा, पहुँच तो गवा गए, अभी हम सहूरो नाहीं सीखन वका, उ तो कुछ बोलबे नाहीं कीस, कुछ करतो नाहीं, खाली झाड़ू लगा देखेन है। ओकर सहूरो हमें सीखे के बाकी बा अम्मा। अरे बाबू, कहत है ना, गलत घरे आई गए, नहीं तोहर मौसी घर नाहीं हुए। चला घरे, चला, चला, चला। अरे अम्मा, तनी रुको, ई देख लिया तो सहूरो ओरो सीखे दे। जानो हमसे तू खुश रहो अम्मा, हम कोई खुश करे चाहित है। अरे दुल्हन, तू चाहे जैसे रहो, हम बहुत खुश है तुसे। ई कुछ सहूर तू ना सीखो। चलो, चलो घरे, चलो, चलो, चलो। बेटवा, चल, चल दुल्हनिया, दुल्हनिया, चल, चल घरे, चल, चल। अम्मा रुका हे अम्मा। ए दुल्हनिया, हम तोहन से बहुत खुश हई, बहुत खुश हई, आ भाग जाओ। अम्मा, ई मौसी काहे अचानक भाग गए? का जानी भैया, का जानी का सोच के आ रही अपन बेटवा पतोह लइके, और बैठबो नाहीं किहिस, भाग गए।